तू सारे खुदे चोर है, केवल 1 मिनट भी देबा लाइट, बल्ब बरे ओकरा बुत जे, और सारे रोज पहुँचा रहबा, रोज पहुँचा रहबा बिल वसूली करे। बतावा, केहू एक बल्ब आदमी जलावत है, ओकर बिजली बिल 600-700 रुपये महीने। अरे, भागो सारे, हैं? कहो साहब, कहाँ चलते हैं? चलते ही पोस्टमार्टम कराई। अच्छा, एक हफ्ता पहले तोहरे बूढ़ा मर गई, लहसिया पे रखी बन, पोस्टमार्टम करबा का? तो यार, एकदम से पगलेट आ का? अपने से बिजली विभाग में बाटी ना, तो बिजली चेक करे चलब ना। भुलाइ जाए थे, चला अच्छा। हाँ बा। कौने गाँव चलबा? यार, हम जहाँ चली चुपचाप हुआँ चला, ठीक बा? चला, आगे आगे गुरु, पीछे पीछे चेला। ए गुरु, माफ कर दे, हम है गदेला, चला। ए साला, ऊपर से घाम लागत बा और तू भी आए बाटे है। चला। अब। का हो भौजी? का हुआ है? तोरे गाँव के बिजली इतना चोरी करत बा? तू के हाँ? तोहार मौसा ही। हमार मौसा त कहिए के निपुर गए। हम आए हैं जानते हो, चांदा पावर हाउस पर से, बिजली विभाग से। हाँ, तो जाना जहाँ चेक करे को हुआँ चेक करा, हमरे लगे काउ करे आई है? तोरे कनेक्शन बा? हमरे कनेक्शन नाई बिया। कनेक्शन कैसे ना ले हू? अरे भैया, तोहे काउ बताई, हम बहुत गरीब आदमी है, जानता है, लालटेन जलाई जलाई हम सब अपन पूरा काम करित, खाना बनाई, बर्तन माजी, चूल्हा पोती और सोबो करित ही लालटेन जलाई जलाई। अच्छा, तो ये बतावा, हाँ। जब तोरे कनेक्शन नाई बा, तो कहाँ समरसेबुल लगवाए हो? अरे भैया, समरसेबुल ऐसे गड़वाई ले, सोचे जब कनेक्शन लेब ना, तब एका चालू करब। अच्छा। हाँ। मतलब ऐसे फालतू में का लगवा ले हो? हाँ, ऐसे फालतू में लगवाए ही। बिजली ना चोरी करतू ना? नहीं भैया, काहे बिजली चोरी करब? अगर चोरी करब, कहूँ पकड़ाई जाब, तो इतना पैसा कहाँ से भर पाउब? गरीब आदमी है। हाँ, तो बिजली चोरी करबो जिन की, अगर चोरी करत बिजली हम पकड़ ले है ना, ले चलब सुल्तानपुर, जौन बड़की जेल है ना अमहट, वहीं हम डाल देब, उनमें बड़ा बड़ा मच्छर है ना, तो ओका कुल नोच लेइहैं। नाही, नाही, हम बिजली चोरी न करब साहब, जानता है, जब लई लेब तब ही चोरी करब। हाँ, चली हो। चला आगे देखा। अब। जा भैया, जा। अरे बाप रे बाप, बहुत बड़े संकट से बच गए। अब अहाँ नदी गाड़े के पता चल जात ना कि हम जौन है लाइट चोरी करे ही ना, तुरंते कनेक्शन फनेक्शन हमार काटे तो हमें ले चलत जेल में सीधा बंद कई देत ही। ए हे हे, रुक जा, रुक जा, 1 मिनट, 1 मिनट। ई बतावा, जब तोरे कनेक्शन नाई बा, तो कहाँ से गड़हा में पनिया भरा बा? अब भैया, ई बरसात के पानी अटे, कुल गुलियान है। अरे, बरसात बीत गया, फिर ठंडी बीत गई, फिर ये गर्मी आई गई, फिर बरसात आवे वाला बा। एक साल हो गया, अबे तक गड़हा के पानी ना सुखान। उ का है ना भैया, हाँ। हमार घर बनत रहा ना, त बुलडोजर से एका खोदवाए रहन, बहुत भारी गड्ढा हो गया है। पनिया हमेशा ही में रुका रहत है, एनी टाइम। जैसे हमरे सब हियाँ ना, पानी उनी नाई होत, नलका सुखाई गया ना, तो हम सब आके हिम नहा लेई थी। जानते हैं, कुछ गड़बड़ लागत है। तू एक काम करा, जौन समरसेबुल तार लगा बा ना, हाँ। तार, तार, हाँ। ओका पकड़े पकड़े चला, देखा कहाँ जात है। अरे भैया, काउ करे, ओका झूठे पकड़ तू चुप रहा, तू चुप रहा। तू बड़की ईमानदार बनी हो गाँव में। अरे भैया, चुप रहा, चुप। ओका पकड़ चला हो, देखा कहाँ जात तार। वह देखा, वह कुल रखे हैं। ले चला, आवा, तू आवा। आवा, ले चल, चल। अबे तो यही खत्म होई गई बा। अगवा, अगवा, अगवा। अच्छा, ई वाला पकड़ी? हाँ, ले चल, चल, चल। चल, आवा। यह देखा, तार जौन है, माटी में तोपे बाटी। आवा, तोहार चोरी आजे पकड़ी जाए, दुल्हन बनी हो, आवा। आवा, आवा। चला, गेहूं के अंदर अंदर तार बिछान जाइए, केहू जान न पावे। आवा। ए, देखा साहेब। ए, कटिया बजाए हू। तबै त कही जौन है सरकार घाटा में जात बा, केहू बिल जमा करता ही नाहीं ने, सब चोरी चोरी जौन है कनेक्शन बजाए बाटा, कटिया बजाए जौन है बिजली चोरी करता हू। साहब, ई हमार ना होई। अरे समरसेबुलवा केकर है? समरसेबुलवा हमारे ये, लेकिन भाई ओमेन कनेक्शन नाहीं गवा बाटे। हमका चूतिया बनावत हू, समरसेबुल तोहार है और जौन है कटिया जौन बजाई बा, उ दूसरे का है। हे साहब, हाँ। तू हमें छोड़ दे, जौन कहबा ना हम तोरे साथे तौन कही। पहले निकला, गेहूं से निकला, बाहर चला, बाहर चला तो बताई थी, यहाँ आवा तू, यहाँ आवा। चला, चला, यहाँ आवा, यहाँ आवा। चला। यहाँ आवा। आवा। आवा, तोहका बताई थे। साहब, साहब। चुप, चुप रहो, चुप। रुक जा, बड़े साहब के लिए फोन लगावत ही, ओकरा बात करके ना तोहका तुरंत जेल में डलवावत ही। रुक जा। हेलो, हाँ, हाँ, बड़े साहब, बरनी गांव में जने सितारा है ना, वो बहुत बड़ी ना। हाँ, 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 हाँ साहब, वो बहुत बड़ी, जानते हैं, बहुत बड़ी गरीब हैं बेचारे, इनके खाए घरे में दाना तक ना, जानते हैं। हाँ, कौनो अगर फ्री वाली व्यवस्था होई, जानते हैं, कनेक्शन के, तो इनका देवाई दे। बहुत गरीब हैं, जान लगे, अब का बतौबे करी, इनकर गरीबी देख के ना हमरे खुदे रोवाई आवत बा। हाँ साहब, हाँ, हाँ, अगर कौनो फ्री वाली व्यवस्था होई, एकर बेचारी कनेक्शन करावा। हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा साहब, तोहार बहुत बहुत धन्यवाद। हाँ, तोहार जानता हूँ ना, फ्री वाला कनेक्शन करवा देब। और हमार बात ध्यान सुन ला, चलावा करा, जानता हूँ बिजली चोरी से खींचन बाटू, चलावा करा, लेकिन दिन में ना चलावा करा, ठीक बा? राती में, राती में चाहे जितना चलावा, मनमानी चलावा, पूरी रात चलावा। पूरी रात? हाँ, चाहे जौन काम करा, ठीक है? ठीक बा। चाहे खम्भा में बझाई ले, चाहे तारे में बझाई ले, ठीक? लेकिन राती में, दिन में नाई। अगर तोका दिन में चलावे के होई ना, जब हम आवे लागब ना, तो तोरे लगे फोन कर देब, तार उतार लेकर आए। ठीक बा साहब। ठीक है ना? ठीक बा साहब। हाँ, और कौन दिक्कत? नाही साहब, बहुत दिक्कत रही, लेकिन सारा दिक्कत के जौन है ना, हल कई देहा, अब हमरे पास कोनो दिक्कत नाही बा। हाँ, हमार बात सुन ला। और पैसा टाइम टाइम से भेज जाओ, ठीक बा? जब आवा करी 1000-500 पकड़ा दे करा, ठीक है? ठीक बा साहब, ठीक बा। हाँ, चली? ठीक बा साहब, जा। चली हो? हाँ, चला। जा साहब। जाते हैं? हाँ साहब, जा। कौनो अगर समस्या दिक्कत होई ना, तो बताऊ। नंबर ले लिया। नहीं। हाँ, नंबर, नंबर, अपन नंबर बोला। नंबर? हाँ। 9379। 9379। 361250। 361250। हाँ। हम तोरे लिए फोन कर देब, जानता हूँ, अगर रच्चौ जैसे चेकिंग आवे वाली रहे ना, हम तोरे लिए फोन कर देब, जौन है तार उतार लेकर आए। लेकिन साहब, हाँ। हमार मोबाइल तो हमार बुढ़वा ले रहा थे। बुढ़वा ले चाहे जे ला, उसका मतलब का, हमार मेहरारू को का तू, तोसे बतिया प्यार वाली बात। ठीक। बुढ़वा से कह देब कि जौन है लाइट चेक करे वाले आवत हैं, कनेक्शन हटाई लो का। ठीक बा साहब, ठीक बा, ठीक बा। जाई? जा साहब, जा। चल दे देबा। चला, चला। जी साहब, नमस्ते साहब। हाँ, हाँ, चला, नमस्ते। जल्दी करा। अरे मोरी माई, जान बची लाखों पाए। अबहीं नदी गाड़ू के जेब में रुपये ना डाले होइत ना, तो जौन है हमें जेल में बंद कइ देतेन और हम जेल में रह के ना चक्की में आटा नाई पीसा चाहित, लाते कचरी रोटी नाई खावा चाहित। हमार मनसेधू, हमरे लड़के, हमरे बूढ़ी बूढ़ो का होत है? अच्छा भवा कि जना तान पे हमरे पास पैसा रहन, तुरंत उनके जेब में उठाई डाल देहे। अब त ना दिन रात लाइट जलाउब, दिन रात जितना मन करे ना उतना चोरी चोरी जलाउब, और एक ना 10-10 बल्ब जलाउब। अब देखी थी काउ करत ही, पैसा त पाइन गया ना दिग्गेड़ू। आवा जल्दी से। हे साहब, हे। का रे? जौन पैसवा पाए, हमहू के दइ दे। केस पैसा रे? जौन मेहरारू तोहरे जेबो में डारे सा। कब मेहरारू डारे सा? हम देखे ना क्या? रुको निकारी। चुप रहा ससुर, तू संविदा पा, हम सरकारी है, ठीक बा? हम जेई साहब फोन लगा के बताइ देब, अगर न देबा तो। अब भाई, अगर हफ्ता मारब, ठीक है, तोका नौकरी से निकलवा देब, ठीक बा? संविदा पा तोहर कौनो औकात नाई बे। हम सरकारी, हमका केहू निकाल न पाए। हमार जौन नौकरी है ना, एकदम वज्रबाण होइ गई बा, अमर होइ गई बा। जब तक जियब, तब तक नौकरी करब, ठीक बा? 60 साल तक। सरकारी होइ गया, कूदता, तरवा बेच लेब, तोहका 1 रुपया न देब। तरवा बेचबा? और का? तार जौन बेचबा ना, हाँ। हमार तोहर आधा नहीं चलागे। 1 रुपया न देब भाई। अब पहले आगे चक्का जाए। ए साहेब। हाँ। ए, कहाँ जात बाटा? गाँव जौन बिजली चोरी होत बा ना, वही चेक करता है, सबके जौन है कनेक्शन काटत है, ठीक बा? जे जे बिल ना जमा के हैं। ए साहेब हो। हाँ। जानता है? हाँ। हमरे यहाँ ना 56 प्रकार के आइटम बना बाटे, पनीर, पूड़ी, रसगुल्ला, गुलाब जामुन, जलेबी उलेबी। ए, चला हमरी खाए रिच के। हमरे पास ना फालतू टाइम ना है, ठीक बा? ज्यादा ही पूरा चारों ओर चेक करब, ओकरे बाद जौन आए तब आऊ। अरे साहेब सुन ले, हाँ। गरीबे आदमी ही है, रिच खाए ले के चाही, मतलब हम गरीब है, हमरे यहाँ ना खाबा? अबे यार, ये पिछुआ चार पाँच घर बचब जानते हैं, लाइट सब चोरी करते हैं, बिल क्यों ना जमा करते हैं, सरकार घाटा में चलत बा, ठीक बा? अरे साहेब, कब से चेक करता बाटा पूरा गाँव, थक गए बाटा। चल अरे नाश्ता के आराम कर ले। बाद में कर, बाद में, बाद में। ए साहेब, हे। हाँ। इतना प्यार से कहा बा, खाए ले तब ओकरे बाद चेक के है। चला ठीक, खा लेता है। आवा साहेब, आवा, आवा। एक काम कर, तू एकर पकड़ा। हाँ। आओ खा ले। तू कैसे रुका, तू चला। हमार पेटवा गड़बड़, तू कहीं ले जाना। तू नाश्ता ना करबा? हाँ। चला हो, चला, ठीक है। आवा साहेब, आवा, आवा। चला। आवा साहेब, आवा, आवा, आवा। रुक जी साहेब, रुक जी, हाँ, आप बैठे। एक काम करा, जल्दी से जौन बनवाओ, बुलाओ, खाए ले जाए, जानते हैं, हमका लेट होत बा। ठीक साहब, ठीक। हाँ। साहेब हो, हाँ। अब पहले का खाबा? अरे भाई, तोरे जवन बना हो लेके आवा, जानता खाई जाई, काहे से अगर लेट हो जाए ना, हमारे जौन बड़े साहब हैं ना, अब डांटे लगेंगे। अब बिट्टी, आओ जल्दी तो, साहेब हो। हाँ। हमारे ये ना बड़का बड़का गुलाब जामुन बना है। अच्छा। हाँ। चाहे जौन मंगाओ भाई, लेट ना करा। आओ। ला भैया। हाँ। तई बता सारे, हमरे गाँव में काव करे आई बटे, हाँ? काव करे आई बटे? जे बिजली चोरी करता है ना, आई हुए चेक करे। बिजली चोरी जे करता है सारे, तू सारे खुदे चोर है। केवल 1 मिनट भी देबा लाइट, बल्ब बरे ओकरा बाद बुत जाए, और सारे रोज पहुँचा रहबा, रोज पहुँचा रहबा बिल वसूली करे। बतावा, केहू एक बल्ब आदमी जलावत है, ओकर बिजली बिल 600-700 रुपये महीने। अरे, क्या को सारे, हैं? अबे आजू के बाद हमारे गाँव में, हाँ? अबे। अब भैया हमका छोड़ दे, जाए दे, अब ना आओ तोरे गाँव में। अच्छा, तो हमें बताओ, काहे के मनई के बिजली के बिल ज्यादा आवत है? काहे का आवत है? भाई रे। बोलत है। छोड़बा तब ना बोले, छोड़। भैया, जब तुझे समरसेबुल, आटा चक्की कुल चलउबा, बल्ब बरबा, पंखा चलउबा, बिल ज्यादा होबे करे। ई सब घरेलू काम है, मनई चलउबे करे, जेकर जितना जरूरत रहे, लेकिन तो बिल चाप देबा। जे बताओ, घर घंटी चलावे, ओकर बिल 10,000 रुपये। बताओ, मनई कहाँ से लेके आई दे, हाँ? पहले सुन, हमरे खींच ज्यादा कुछ चलबे नहीं करते। 10-15 बल्ब जलत है और का बोलत है, चार पाँच पंखा चलत है, समझा, और कूलर एसी वही चलत है, बाकी कुछ नहीं चलत है। और इतना बिल भेजत है, हमसे 4 दिन में गरीब हो जाबे, लेकिन बदल बदल आवत रहत है। तोहरे बिजली के चक्कर में हमार दादी मर गई है। हाँ। बतावा, उनका पंखा क हवा चाहत रहा, लेकिन लाइट आए नहीं आए, वो बेचारो मर गई है तोहरे कारण। भाई, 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 ये जाए हमका जानते हैं, आज के बाद तोरे गाँव ना आउब। साहेब गुलाब जामुन खा लिया है। अरे भाई, ऐसे कैसे ना आउबा? रोज आउबा तू, रोज आउबा। एक एक मनई रोज पहुंचा रहत हैं। साहेब जानता है, तू रोज आया, हमरे से एक रोज खम्मा चेक किए, रोज तार काट लिया। भैया, हाथ जोड़ता ही, हमका माफ कर, तोरे गाँव आज के बाद कबो ना आउब। जवन मन करे से तवन चलावा, तोर से बिल जीरो आए एकदम। नहीं साहेब, आया, तू तार काटा, हम तोहार गटई काटब, जान ला। भैया, तू 10 पंखा ना, 20 पंखा चलावा, 20 बल्ब बारा, घर घंटी 10 चलावा, एसी, कूलर, फ्रिज, जौन मन कहे तवन चलावा भैया, हमसे मतलब ना, तोहार बिल ना है, हमका जाए दे। अच्छा, एक चीज पूछी? हाँ। तैं जेई है, लाइनमैन है, तार काटे वाले है, के हैं? भैया, हम यूपीपीसीएल वाले हैं। जब यूपीपीसीएल वाले हैं, का आवत सारे हमरे से घर, हाँ? जब जेई होए तब आया, हाँ? हमका भैया बड़े साहब जेई भेजत हन, कहतन जा जौन है गाँव में पूरा राउंड मार के चेक करके आवा। जानता है, जब अबकी बार आवे लागे ना, अपने बड़े साहब के लिए क्या और नौक दे दे प्रसाद, हाँ? भैया, हमका माफ कर, तोरे गाँव कबो हम गलती से ना देखाब। और तोहार मन कहे ना मीटर से ना आए, तू डायरेक्ट खम्भा में से खींच ले, फ्री में लाइट जलावा। हमार बिजली के बिल माफ होए कि नहीं? तोहार भैया कुल माफ हो जाए भैया, तू हमका जाए दे, तू जानते हैं डायरेक्ट कट के बजायल खम्भा में से। ऐसे कैसे मान ले माफ हो जाए, बताओ? भैया, हम तोहार कुल माफ करा दे, हमका जाए दे महाराज भाई। पिछली बार जौन हमार 4000 रुपये बहका के लेके रहा, ओकर पैसे के दे, पैसे के दे? भैया, भैया, महाराज हमका। पैसे चक्रवर्ती दो। हाँ, हो गए, हो गए। भैया, मोबाइल वोबाइल हमार दे दे। जबान लड़ाबो तो जबान लड़ाबो, अब इतना बिजली के बिल खाए बैठा हो, हाँ? आई हो मोबाइल मांगे यार। साहेब, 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 रोज दिन, रोज दिन। जानता साहेब, हाँ। आजुक बात सुन ला, हमरे गाँव में नजर जिन आया, नहीं खम्भा चढ़ाई के 11,000 वोल्टेज लाइट दे देबे, मर जाबो ही। पहले हमारा बात ही सुन ला, हम बहुत अच्छा खीर बनाई थी, भैया लेके आए क्या खीर ये? दे, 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 खीर। भैया, तोहार खीर रसगुल्ला हमका ना चाहिए, हम कुछ ना खाब, हमका जाए दे बस रे। ए, आज तक केउ नहीं मना करे हमार खीर खाए से, तै कैसे मना करे? अरे भैया। तो कैसे मना करे? कैसे मना करे? कैसे मना करे? तो कैसे मना करे? भाई मार डाली क्या ही? अरे सरकारी साहेब हैं, जेल हो जाए। अरे जब वही होना ना, तो तोका भेज दे भाई। साहेब है। अब जा, जा, रुक जा, रुक जा। सही कह दी कोट उठा। थोड़ा स्टैंड अप रहा। जा, जा। जा। नमस्ते। तू हमका भगाए के लायक ये मारे बाटे। ए, साहेब, केहू से बता जिन बहरे, नहीं तोहार बेइज्जती हो जाए। ए, जा, जा। अरे जाओ बाबू। देखत हो बिट्टी, इनकर ससुर के जब मन कहे ना तब चलाई, तार काट देही, बल्ब चुरा लेही, कहीं तोहार बिजली के बिल इतना आइबे, इतना आइबे, हमेशा लूटपाट सारे मचाए हैं बिजली वाले। हाँ, तो दिमाग हमार रहा, समझा? दिमाग तोहार रहा, चला ठीक बा। चला आवा। साहेब, आवा राव, कितना नाश्ता करता है? साहेब, ज्यादा भुखाई गयो रहा का? अरे यार, इतना बढ़िया नाश्ता बना रहन, गरीब आदमी हैं, जब प्यार से कहत रहन, तबे मना ना के है। हाँ, आन के दाना तान खाना, मर जाना परवाह नहीं। बहुत बढ़िया, एक नंबर खाना बनाए रहन, जानते हैं? हाँ। हम कहे बढ़िया से खींच खा ले, पता नहीं बाद में मिले कि ना मिले। अब आए जेई साहब जब फोनवा लगाई तब तोहार गंडिया फाटे। चला आगे चेक कर जावा। चला जल्दी करा। अब। अरे केउ बा? हाँ? केउ है? अरे केकर मीटर आ? अरे हे के हा घर में घुसा जाता हा? अरे बिजली विभाग से आई, चांदा पावर हाउस पर, ठीक बा? हियाँ छेड़ चोरावे नहीं आई, हे हे करता हूँ। अरे साहेब तू है? हाँ। अरे हम ना जानत रहे घुसा चला आया है। ना जानता हूँ, केकर मीटर आई? अरे हमरे यहाँ आई। हाँ, तो इधर आओ, चेक करावा। अरे हियाँ आवा है साहेब। हाँ। चला पहले पानी वानी पी ले, पानी वानी। अरे हम तोहार रिश्तेदार है, हम जौन पानी पियब। अरे साहेब, हाँ पी ले, इतना तेज घाम भवा बाटे, पी ले, पियासा होबा। चला ठीक है, पी लेते, इतना प्यार से कहता हूँ। आवा, आवा, आवा। हे आओ, पानी पी ले, चला। चला। साहेब आवा। बैठ, बैठ। बैठ, हम पानी लेके आवत हई। हाँ, ठीक, जा लेके आवा। हाँ। लेके आवा, देखा जानते हैं? हाँ। देखा ये काव काव चलावत हैं, बल्ब पंखा इनका कुल देख ले। और देखा समरसेबुल उतना चलावत है ना। कुछ नहीं। ऐसे देख ले। साहेब, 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 ला। ला भैया, ला। ला, ला, बिस्कुटवा, बिस्कुटवा, साहेब। ला, ला भैया, ला। बिस्कुट खा ले कुल। हाँ। अच्छे से खाई ले, खूब ठंडा के पानी पी ले, एकरे बाद जवन करे के होई तब पीहे। तू जानता हो, बहुत बढ़िया इंसान हो। हम सब ना हाँ। पूरे गांव में लाइट चेक के, हाँ। हमका सगना एक लड़के खाना खियाए सा, हाँ। बढ़िया नाश्ता कराए सा, हाँ। और तू जौन बिस्कुट खियावत हो, बाकी कोई पूछत ना हमें से के। क्यों ना पूछे से? अरे जान लगे, दोपहरिया में हमसे निकला ही, काम करता ही, पूरा लाइट चेक करता ही, खम्मा खम्मा चढ़ता ही, हमरो से जौन जीव है ना, मौसा इंसान है यही। अरे साहब, तू ना जानता, हमरे दुआरे कुकुरो आवत है ना, ओहू के हम खाना पानी खियाई पियाई थे। भगवान तोहार भला करे, तू हमेशा आगे बढ़ा। अब ले ले। साहेब, तू बतलात रहा, हम देख ली काऊ काऊ ये चलावत हैं। हाँ, देख ले, देख ले, देख ले। हाँ। एक काम करा, हाँ, साहब। एक बिस्कुट दे दे, बाद में फिर खा ले, पानी नहीं पी ले। हाँ। हाँ। कहाँ गए लड़की, वो पेशाब करे के का हो? अच्छा। ओकरे बड़ी जोर जानता हूँ, 2 नंबर लाग बा। अबे क्या होता? अच्छा, साहब। चला, एक काम करा, चला चेक कराओ मीटर अपन। चलो साहब। आवा। ये मीटर तोहार है? हाँ साहब, ये है हमार मीटर। ई बताओ, तू काव काव चलावत हो? अरे साहब, खाली एक बत्ती, एक पंखा और कुछ ना चलाई हम। बस बत्ती और पंखा चलावत हो? हाँ साहब, हमारी अकेले है, कितना जवान है चलाउब। रुक जा, रुक जा, तू बत्ती और सिर्फ पंखा चलावत हो बस? हाँ साहब। तोहार बिल जौन है, कैसे 578 यूनिट आइब है? कैसे आइब भैया? तू जरूर कुछ गड़बड़ झाला करता हूँ, अलग से कुछ चलावत हूँ। एक हाथ पावर मोटर, घर घंटी, ओकरे बाद फ्रिज, कूलर, कुल चलत बा। मोटर, एक हाथ पावर समरसेबुल, घर घंटी, ओकरे बाद फ्रिज, कूलर, कुल चलाए होबू, तबे जौन है तोहार बिल इतना आइबे, 578 यूनिट। अरे साहब, रोज थोड़ी चलाई थे, हमेशा थोड़ी चलाई थे, 24 घंटा, महीना में ऐसे कभी काल चल गया। और देखा, बगल से एक कनेक्शन यहाँ कहाँ का भी, या देखा, चोरी से यहाँ काट के जोड़े बाटू। ये बताओ, यार कहाँ का बा? यार कहाँ लग गई हो? अरे साहब, वो बत्तिया वाला तो है। और यार जौन का बिहारी एक है? वो पंखवा वाला हवाई। और जौन एक खुआर का ऊपर से? ऊपर वाला लइया के हम जोड़ा बाटई। अच्छा, ही बतावा तू। हाँ साहब। तोहार कनेक्शन कौन है? घरेलू है जौन है कि कमर्शियल है? नहीं साहब, घरेलू है। हाँ, जब घरेलू कनेक्शन लेहे बाटू, अम्मुन जौन है चलावत हूँ समरसेबुल, घर घंटी, एसी, खुलूर, पीजर, कुल दुनिया भर चलावत हूँ, उ सब ओकर बिल कहाँ जाए? हाँ, कहाँ जाए? अरे साहब, ए, डारी, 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 डारी। रुका, लेके आओ लेके आओ। रुका, अब तो काम बताई थे। का भा साहब, का भा, कौनो गलती होइ गया? गलती बहुत बड़ी के बाटू, तू चोरी जौन है कुल चलावत हूँ, घरेलू कनेक्शन लेहे बाटू और काम करता हूँ कमर्शियल वाला। ला साहब। हाँ, रुक जा, तो काम बताई थे। घरेलू कनेक्शन लेके जौन है पूरा मजा मारता हूँ, एक हाथ पावर समरसेबुल के और ओकरे बाद जौन है एसी, कूलर, फ्रिज के। देखा, तोहार जौन है ने, ई कनेक्शन एक काम काट देते, ठीक है, घरेलू। तू पावर हाउस पे आवा सुबह कल 10 बजे, ठीक है? ओकर कनेक्शन अपन कमर्शियल करावा और जौन 578 यूनिट के जौन बिल होए, 26,000 रुपये, ठीक? ओका तू जमा करा ही लागे, निकाला जल्दी, निकाला। इतना पैसा साहेब? अरे जौन कुल मजवा मारे बाटू। अरे साहेब, हमरे पसीना छूटे लाग, इतना पैसा हम कहाँ से लइया के तोहका देई? फालतू बात जिन करे ना, अब्बे ले चल के ना जेल में डाल दे, ठीक बा? वहीं सड़ जाबू। का साहेब, तोहका कितना प्यार से जवन आए, बिस्कुट पानी पियाए है जेल में करावे बदे। अरे तोहार 2 रुपये के बिस्कुट पानी पी का करी, तोरी ओर से बोली? हाँ? साहेब, हे, हाँ। तरवा काट बटोरी क्या? हाँ, काट, काट, काट बटोले, काट। अरे हे भैया, हे लाइन वाइन मार दे, जिन काटा भैया। अरे शटडाउन ले लेता है ना, शटडाउन ले तब कटवाओ तार। हाँ। हाँ, हमरे सब बस में बना, जौन पूरा पावर हाउस बना, वो हमरे हिसाब से चलत है। अगर कहा लाइट द, तो लाइट देंगे, अगर कहा लाइट काटत, तो लाइट काट देंगे। आजकल ना केहू भला करे ले है ये नहीं बाटे। हाँ। पानी पिया दे है और बिस्कुट खिया दे, तब वो हमका ले चलत है जेल में। अच्छा। 26,000 रुपया मार तारवो काटे बिन तैयार होइ गए हैं। अच्छा, मतलब 2 रुपये के बिस्कुट पियाए दू और पानी खियाए दू, ओकरे बाद जौन है तो काम जौन है बिजली बिल तोहार माफ कर दे और तोहार रिश्तेदार है तोरी ओर से बोली। अरे भैया, आजकल ना पानी क्यों ना पूछता रुक जा, रुक जा। जौन हमका पगार के देत बा? हमका सरकार पगार देत बा, तो हम सरकार के ओर से बोलब, ना कि तोहार बिस्कुट पानी खाए के तोरी ओर से बोलब। अरे भाई, ये झूठ बोल दिया ना हमरे ओर से। तू पहले यार कोपचे में आवा, हाँ? यहाँ आवा, यहाँ आवा। यहाँ आवा। आवा, तोहका बताई थे, आवा। हाँ साहेब, बोला। अब तू ही बतावा, बिल जौन है ऑनलाइन जमा करबू कि ऑफलाइन? अगर ऑनलाइन जमा करबू, पूरा पूरा 26,000 दे के पड़े। अगर ऑफलाइन जमा करबू ना, गत्ते से 5,000 रुपये लागे, हमरे हाथ में धीरे से पकड़ाई दे। अब बताओ, कौन जमा करबू? साहेब, तब ऑफलाइन जमा कर देई। हाँ, जा लेके आवा, जा तुरंत जा। ठीक बा साहेब, लेके आवा। भाग के जा, केहू जाने ना पावे, तुरंत लेके आवा। साहेब, कुछ पैसवा महू दे दिए। चुप रहता यार, भुखवाए बाटा एकदम। तू यार संविदे पा, तोहार काम आए खम्भा पे चढ़ा, लाइट काटा, तार बटोरा, ये तोहार काम आए बस। भियान तोहरे साथे ना आउब हम। तब कर साथ जाबा? दूसर पकड़ब। ला साहेब, साहेब, ला। पूरा बा 5,000 ना? हाँ, हाँ साहेब, पूरा बा, 1 रुपये कम चला ठीक है, गिने बना। और हमार बात सुना। हाँ। तू जौन आए ना, बिल्कुल चोरी जिन किहू, जैसे चलाओ तैसे चलाओ। और पावर हाउस सुबह आ जाओ, ओका अपन कनेक्शन कटवाए के, घरेलू कटवाए के, ओका कमर्शियल करवा लिहू। ठीक बा साहेब। ठीक बा? ठीक बा। नहीं तो अगर अबकी बार पकड़ाबू ना, सीधे जेल जाबू, वहीं चक्की पिसबू। ठीक? ठीक बा साहेब, ठीक बाटे। जाइए अब? हाँ, जा साहेब। आओ, चला। चला। जा, जा। आओ।